वीडियो देखने से पहले चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को जरूर दबाएं। जब से गैस आइ गए है, लकड़ी केउ हाथे नहीं लगावा चाहत। वाह रे दुनिया। चलो बुढ़ऊ, तुहिन का मरइ का है। मरो, मरो तू। दूर दूर तक केहू नजर ना आए, ना आए। आर्डर लाग गया है, गैस लेके आओ, गैस लेके आओ। 1000 रुपया में गैस होइ गा है, गैस लेके आओ। ये बुढ़ऊ खेती करे कि लकड़ी बीने कि गैस लावे। धान कट गया है, एका लेहनी आउक चाही, घरे लई चलेक चाही, लेकिन लिख गा है फलाने के नाम, लिख गा है, लिख गा है फलाने के नाम। मरो तू, अकेल मरो ये। केहू बंदा ना आए, नान नान के दारे जुटा है सब लइके, पूरा परिवार। तब तो बस वही, भातै दियो, बोलिए चाहे का, भातै दियो, भातै चाहिए इनका सब, भातै चाहिए। हम चूतिया हन, चूतिया हन कि दिन भर दिन मरो, लकड़ी लई चलो, गैस लाओ। अरे वाह, वाह रे दुलहिन, वाह, वाह रे आजकल के दुलहिन। दुलहिनिया क कमी नहीं है, उ बेटवा क कमी है। जैसे बेटवा करे वैसे दुलहिन करे। का हो लुकई भैया, कैसे लकड़ी उकड़ी बीनत हो, मार बड़बड़ाई डारत हो? आर्डर लगाए हैं। के? जौन आई हैं, हमार तोहार बीत गए हो। हाँ। जौन आर्डर लगाए हैं। कैसा आर्डर लगाए हो? चूल्हा प खाना ना बने। हाँ। चूल्हा प खाना ना बने भैया। तो कहाँ बने? गैस लाओ, गैस, गैस लाओ उनके ताईं। अब बताओ, अकेले जीव धान हम जौन है लेहनी आई घरे ले चली राशि कि जौन है कि लकड़ी ले चली और खाए के वही भात, भात गुलिया चाहे। अरे वाह, वाह रे दुनिया, वाह, वाह। धत मेरी ऐसी तैसी सारे तो इनका। अरे तो बड़े बुजुर्ग तू हो तो करे के, तुहिन के करे के परे सब। ऐसे पैदा के हो नालायक औलाद। यही तो रोना है भैया, यही तो रोना है, यही तो रोना है। जब बेटवा अपने कहे में नहीं ना तो पतोहिया कहाँ रही? चलो ले उठाओ। वही बात। चलो, आओ। या देखो, या। का हो गयो? सब परा है, सब परा है। देखो भैया, हमरे नाव लिखा है, एका हमहिन लाई, हमहिन पीटी, हमहिन काटी। तो और घुसरा है घर में भाई, घुसरा है। तुहिन का कटहिन का परी। वाह, वाह बेटवा, वाह, वाह। अच्छा तो भैया हम चली तहान लोकई। अरे बैठबो यार, तोहरे सबके सहारा बा हो। आओ बैठो। यार दतुन मंजन। आओ भैया। अरे जा, कहाँ जाबो यार, बैठबो। आओ फिर बीड़ी उड़ी जलाओ भैया, बैठी फिर। बैठबो तो है। कुछ कहो ना भैया आजकल। जौन है, गोबर परा है भाई, धान सहाता सवेरे काट के लाके धइ गए हैं पीट के, तो भाई परा है, केहू मन हाथ लगावे नहीं आवा। पता नहीं कैसे तोरे हियाँ हाथ लगावे केहू नहीं आवा है। हमरे सब फलाने के नाम लिखा है, सब फलाने के नाम। हमरे हियाँ दो जने हैं, चलो दिखाई हम तोका, जहाँ कह दी वहीं खड़ा रहा थी। मानी थन भैया। तोरे पता नहीं कैसे नहीं सुनत है। वाह चोकरीन, वाह। अरे रुक जाओ, आई थन महारानी, आई थन। बीड़िया जलाओ, बीड़िया तू जलाओ। आई थन, आई थन। दुइ गिलास पानी नहीं मिला भाई, एक बाल्टी केहू पानी ओका दिखाई दे। के दिखाई दे? एक जने है, वो मेहर बसुआ है, घुसरा है। वाह, वाह रे नसीब, हमहू कहे रहन नसीब तोहरे पुत्र पायन, हमहू कहे रहन। ये हमार तोहरे कमी है, नहीं उनका ससुर के कौन औकात रही, जहाँ कहते वहीं खड़ा रहती संझा सुबेर। का बताई भैया। ये बंदूक लाई, ये बंदूक लाई। पैसा नहीं कटा है, ले लिया अब्बा, नहीं कहा कमाए के, पैसा ले ले है। जा मांगो अपने बाप से, हमसे काहे मांगत हो? बैठा तो है घर मा, दुइ पैसा काम नहीं करते, दुइ पैसा काम करे। कहि दो अपने बाप से कुछ काम करे बेटवा, उमर भई गए, चार चार नाती के दारा है उनके, जाने हो, पैसा तो देबे करबे हम, वही बुढ़वा के सहारा है। वही बुढ़वा के सहारा है। हाँ बेटा, तू आओ, यहीं आओ, आओ, हम तोका पैसा दिया। आओ, इनका बड़बड़ाए दियो फालतू, ऐसे बड़बड़ात फालतू, लियो, जाओ, कुछ अपन बंदूक खरीदो, जाओ। अरे, इनके सबके आदत है भैया। अरे, कुछ नहीं, गिदहरा है। अब्बे जे ये खा ले हैं। गिदहरा है यार, तू परेशान हो ओकरे पीछे। जेका बोलो, ओका बोलत नहीं हो, गिदहरे के फालतू बोलत हो, गुस्सा उतारो। खराब है नो भैया, हम तो खराब है। वो मांगे, इनके बेटो मांगे। अरे केका, यार। केका हम अटाई? अब तब इनके मेहरारू के नवा नवा नाटक है, नवा नवा नाटक है इनके मेहरारू के। हमरे तोहरे जमाना में कुर्ता चलत रहा, अब तो हियाँ ले ब्लाउज पहिन ली झिल्लीदार। वाह जमाना, वाह, वाह जमाना। एकरी ता कमावा जात बा भैया, नहीं सबकी दूरिन से पूरी शरीर हिगरत, दूरिन से। तो तू शरीरिया देखबो का? बताई थन, जमाना ऐसा है भैया, ऐसे जमाना है। ये जमाना है, चले दियो। एकरी ता कमावा जात बा। अरे कमावा जात बा, लेकिन ये समाज बिगाड़ दे। ए बेटवा, जाओ अंदर खाओ, ये माछी लागत बा बेटा, जाओ अंदर खाओ मुन्ना, जाओ। जाओ, जाओ, तोहार मम्मी बनाए हैं, जाओ। जौन है ना, नई नई लिपस्टिक चली है, लिपस्टिक लगा, फिर किनारे किनारे पता नहीं का करिया करिया लगा। हमरे तोहरे जमाना में रहा ई सब यार। ई नहिन के मेहरारू नहीं है, ई नहिन के मेहरारू। हमरो रही एक बुढ़िया, एक बुढ़िया हमरो रही, भले सांवर रही उ, लेकिन खड़िया देते हो जहाँ चार मनई बीचे। चुंधा मारा तू, चुंधा। हाँ। हाँ। चुंधा मारा तू। जाने अरे होए भैया, होए। देखा था, गोबर रोत बाय। भैंस चिल्लात बाय। एक बाल्टी केहू पानी ना पिएगी, एक बाल्टी केहू पानी, सब फलाने के नाव लिख गए, सब फलाने के नाव। सहादा सबेरे से काटा रखा है, सबेरे से। केहू के नजर ना आए, केहू का। एक जने वह हैं, एक ठे उनके मेहर ही है। अब तो गेद गदारा वाले के होश संभाल लियो, होश संभाल लियो। अरे दादा है, ये है, का दिक्कत बा ओका? बस वही तो रोना है, जौन दादा है, जौन दादा है। ले दादा, गिदहरा पकड़ो थोड़ा सा। बस यही ता तो दादा जिंदा हैं, यही ता दादा जिंदा हैं। गिदहरा पकड़ो और जौन है गोबर पानी करो। दादा, वो परसों करवा चौथ रहा, तो उनके अम्मा फोन किए रहे कि आओ गवैया समनवा ले जाओ, तो 100 रुपया दे दियो, जाई समनवा वमनवा ले आई। यह देखो, यह देखो, सामान लावे जइहैं, भल हइन वह फोन कइ दीन, और यह दामाद पाए हइन कि जाए सामान लेके आओ। वाह, अरे तोहरे खेस नहीं देखाए पड़ती, गोबर पानी करे के परा है, दू ठी चौवा है, तोहरे चाव चाव करत हैं, उनका पानी पियउबो कि जो रहे कि कोयर खउबो कि ससुरारी जाबो तू? रात में जागा रहे ना, सोए गए ना। कवन आज धमहा ढकेलत रहे तू, रात भर जागा रहे हो पूत? मेहनत देखात बा तोहार सब, देखत हो, रात भर जागा हो तू, रात भर जागा हो तू। ई सबेरे सादा रखा बा, तोहरे आँखी से नहीं चिताई पड़त हो, तोहरे आँखी से नहीं दिखाई पड़त। देखो, यही हम बोली तो गलत हन कि बुढ़वा बोलत है। दादा, वो 200 रुपया दे दियो, 100 रुपया के तेल हो जाए, 100 रुपया की मिठाई ले जाबे, गिदहरा दौड़त जाए तो फुफ्फा फुफ्फा कह के। वाह, बहुत तोहरे है फुफ्फा फुफ्फा। अरे, कुछ दुई पैसा काम के है, वो तो का करे, दूसरे के तेल लगावे के पड़त। 100 रुपया की मिठाई ले जाई हो। देखे जाओ भैया निहोरे, देखे जाओ इनके। अब इतना तो शिष्टाचार करहिन का परे। अरे, दुई पैसा काम करे कि हुआँ सिर्फ दादा हैं, एकरे ताईं। अरे, अब ना काम करता है, जब मांगता है, दियो। पहले चल गवा, अब चार ठी गिदहरा है इनके, तो के साल भर जौन है कि मार खाए मेहरारू से, और जौन है ओकरे, जौन है कि दबायल रहा, एक दिन वो आरती उतार लिए तो बहुत बड़ी पतिव्रता होई के हमरे समझ में। हमरो रहा, हमरो जमाना रहा, ई सब कौनो सिस्टम में अगर कह दी मेहरारू से खड़ी रहो, तो खड़ी रहत रही हो। एका नोट कर लियो भैया। जमाना बहुत दूर चला गया भैया। अब आज के जमाना है, ज्यादा ऐसा कह दे है ना, मेहरुआ भाग जाए। जाओ, ले लियो, थैली में रखा है, ले लियो, जाओ, जाओ। जब तक दादा है, तब तक मौज कर लियो, कर लियो, तब तक दादा है। 200 रुपया ले ली था। ले लियो 200। 200 नहीं, 300 ले लियो, जाओ। हाँ। धरे हैं। और कुछ काम करो, ले लियो कटहर, कटहर ले लियो तू। ऐसे रोज तोहर आए दिन काम रहे तो। पहले चल जात रहा भैया, अब नान नान लुगरी है इनके, नान नान गिदहरा हैं। का करबो, गदहरन के का कसूर है यार? गदहरन के काहे डांटत? नान नान लुगरी है। वाह, वाह जमाना। आई थन तुहुक दी तहन दू लोटा पानी, आई थन। हमरे मुड़े माथे बदा है वहू। चिल्लाओ तुहू। कोयर काटे के पड़ा है, कोयर दी चिल्लाती है। दी उनका कोयर है, पलारा। अच्छा भैया लोग, कहीं चली हम फिर आए। चली, बहुत देर हो गया यार। चलो भैया, काव बताई अब। चली यार। राम न करें यस भगवान परिवार केहू दे। तुहू बैठो बच्चा, तुहू बैठो, हम कोयर वोयर काटी जोन है। बच्ची, बैठो तुहू, हम कोयर वोयर काटी, काव कही। बहुत का भा? अच्छा ले, ले रे पकड़ का। ले रे पकड़ का। कोयर वोयर काटी सब पर आवा है। गदारा खिलाई, कोयर काटी हम। चौवा दूठी बैठा है, हमारे भरोसे हैं सब। वाह, वाह रे भगवान, सब लिख गा हो हमें, सब लिख गा हो हमें। लो, चलो अंदर चलो, आओ चलो मम्मी लगे, आओ, आओ चलो। वाह, अरे दुइ पैसा काम करते हो। चलो भगवान, चलो, चलो भगवान, चलो काटो।